देखियो बहिनी, अब कै लीला अपरंपार बा। आ कहै सुनै के बहिनी हमरे दुई दुई पतोह हैं, लेकिन देखत यहाँ बहिनी, अबहीं हमरे एक्कौ जनी उठी ना आए हैं। आ देखत यहाँ कपारे पे दिन आइ गवा बा। अब बहिनी देखत है टोला पड़ोस मा सबके मजना धोना होइ गवा बा, आग चूल्ह हुअत बा, सबके छनन मनन बनत बा खाना पीना। जब बुढ़ौती मा मिले ना आराम हो, पतोहिया कौने काम के, हे पतोहिया कौने काम के। जो बुढ़ौती मा माजी बरतनवा, पतोहिया कौने काम के, पतोहिया कौने काम के। जो बुढ़ौती मा दिए ना आराम हो, पतोहिया कौने काम के। आ देखत यहाँ बहिनी दीदी, आ देखत यहाँ भा भिनसार की देखत यहाँ खाँची भर बर्तन लइके बैठी हैं न माजे। और देखत यहाँ बहिनी दीदी, अब के जमाना कैसे बदलि गवा बाटे। हाँ, तो अब के जौन पतोहिया हैं, वनके कंचो लाज शरम तो भाई नाहीं, काउ करें, ऐसे परी रही हैं, परी रही हैं, कपारे पर दिन चढ़ाए परी रही हैं, परी रही हैं। हाँ, तो लेकिन बहिनी, इहउ बात बाटे, सब एक्कै खानी ना आए हैं बहिनी। आ यही अपने टोला पड़ोस मा हम देखी थी, एक एक पतोह है, यतना सही संस्कार के लड़की है बहिनी ना। अरे काउ कहत यहाँ, बूढ़ा के एक काम नाहीं कराई देती, यतना इज्जत करा थी बूढ़ा या बुढ़ऊ के। और हमारे यहाँ बहिनी दुई जनी, हमारे यहाँ बहिनी एक जनी, हमारी दुलार मान के हमारा बियाह किहन, और जौनिया करछुटहा घर कई मिल गई बहिनी, आ जौनिया निहंग में घर कई मिल गई हमका, कि मारी सी बहिनी हमारा बुढ़ौती एकदम नरक मा डारी दीस बहिनी, नरक मा डारी दीस। एकदम कहती है ना बहिनी कि हमारा पतोहिया जवन काम किहिस ना, एकदम पूरे गौवा का, पूरे जिलवा भरे मा गंधाइ गई, एकदम पूरे जिलवा भरे मा गंधाइ गई। यतना बुराई सब करत ही, यतना बुराई करत ही। अब बहिनी दीदी का करी, अब वही के साथे साथे हमरे कुली घर के बुराई होइ गई। अब बहिनी का जनी कौने नक्षत्र मा गयन देखै पतोह, यतना बेकार पतोह मिल गई बहिनी, एकदम मारे बा हमरे जीव के नरक कई दिहे बा बहिनी, नरक कई दिहे बा। अरे मोरी माई रे माई, हमारी भौजी का करती बा माई, हमार बर्तनवा माजे बैठी बा। का रे माई, काहे का तई बर्तनवा माजती है? अब भौजी का करती बा माई? आ का करी बिटिया, आ तोहारी भौजाई बहुत बड़े कलेक्टर के घर का, कलेक्टर के घर का बिट्टी, अउ बर्तन माजे। हे देखा, अतरी जूनी होइ गई। आ का करी, अतरी जूनी होइ गई, हे, होइ गई हुई। अउ बहिनी उठे ना, ऐ नहाए ना, धोए ना, छाँटे ना, अउ बार झारे ना, लाली लगाए ना, काजल लगाए ना, बिंदी लगाए ना, सिंदूर लगाए ना, बहिनी सब टिक्का में टिक्का टीक लिहा ना। अब चली देखी रसोइया का कारबार करी। का करी बहिनी, देखत यहाँ सोइ गयन। आ का करी बहिनी, सोइ गयन त सोइ गयन, हाँ, नाही तो। ए, बहुत के होइहैं तो बूढ़ा खाना वाना बनाइ ले होइहैं, बर्तन वर्तन धोइ ले होइहैं। का करी? हाँ, जेतना कइ पाउब ओतना त करब। आ जेतना हमरे औकात बा बहिनी, हम ओतना कइ पाउब। एसे ज्यादा ना कइ पाउब। ए, नाही तो चाहे घर वाले खुश रहें और चाहे रहें नाराज। जेतना हमरे औकात बा ओतना त करब बहिनी। अरे माई हमारे इहे सिखाए बा बहिनी कि जा, जा बिट्टी, 7 बजे, 8 बजे सोइ के उठियो। आ तहुला का तब तोहरे घर वाले खाना पीना बनाई नहीं लेइहैं बिट्टी। आ सही संस्कार बाटे तोहरे घर के, आ सही सब परिवार आया है। आ जा, कहियो 7 बजे उठियो तो कहियो 8 बजे उठियो। हाँ, तहुला खाना पीना बनी जाए, बढ़िया आराम से खाए के सोए गोड़ पसार के बहिनी। हाँ, कवन दिक्कत ही बा तुहें? आई बहिनी, बरतन माज धोए लिहन, खाना पीना बनाए लिहन। चली देखी तो महारानी विक्टोरिया जागी वागी है कि बहिनी सौतिन है, देखत यहाँ बहिनी कपारे पर दिन चढ़ी आए बाटे। आ चली देखी तो महारानी का करत यहाँ। आई देखियो बहिनी, आई गए ना दुलहिन दिए के आए ना अपने बेटौना का शादी फादी करे की ताई। अब बहिनी इतना खुश भयन, इतना खुशी भयन, हमारे खुशी के मारा हमारे कुली घर एकदम अन्हराई गवा रहे ना बहिनी दीदी। अब बहिनी दीदी शादी ताई भाई शादी होइ गए। अब बहिनी दीदी अब का कहबै करी, पतैया का दशा अपने, हमारे पतैया का दुर्दशा बहुत खराब है बहिनी दीदी, का कहबै करी। अच्छा चली देखी बहिनी, बहिनी सौती नहीं आया, बहिनी उठी ना आया है, देखतिया। आ एकरा कपारे पे दिन चढ़िया, खाना पीना बनाई लेहन, माज धोए लेहन। अब बहिनी ये पतैया राखे कौन फायदा? आ जब हमारे बुढ़ापा मा हमहिन का माजे धोवे के बा, बनावे खियावे के बा, तो पतैया कौन काम बाटे हमका बहिनी? से पतोहिया देखी निकरत हमार परान हो पतोहिया कौने काम के, ओ पतोहिया कौने काम के। अब बहिनी जाई देखी तो उठी यहाँ के वहीं परी यहाँ वैसे गोड़ा पसारे। अरे माई रे माई, दया का मारे जीरा मा का कोप नान नान चिरई दिया कंटुआ। का रे दुलहिनिया, तोर माई यइसे करत रहिनी रे काम बूत? आ तोरे नैहरा मनी यइसे कपार पे दिने आवत त तोर माई वाई उठाथिन, त मजना धोना कराथिन, गोबर पानी कराथिन। हाँ दुलहिनिया, यइसे तोरे नैहरा मा बा? जा दुलहिन, तुमका हम कहाँ ले समझाई, तोहार त एकदम सहुरवा बहुत बेकार लागत बा हमका। आई देखियो बहिनी, आ किंची चमा के गोरहरिया है, तुम्हारी अपने गोरहरिया पे यतना गुमान करत है बहिनी। ये जानत है कि दुनिया देश मा हमहीं इंद्र के परी हैं, हमहीं इंद्र के परी हैं, और केहू हमसे अच्छी औरत ना है यही दुनिया मा। गोरे मुखड़ो पे करा ना गुमान, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। गोरे मुखड़ो पे करा ना गुमान, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। ए महारानी विक्टोरिया, अरे अबहीं कपारे पे दिन चढ़ जाए, अबहीं तोहार उठे के नाई जूनी भई बा। अरे सासू माँ, हम कब्बे के उठी हन। अरे उठे न दतुनी मंजन करे न, नहाए न, बार झारे न, मेकअप के हन, काजर लाली टिकुली सब लगाए न, अब आवत ही रहे न खाना वाना बनावे। हे महारानी विक्टोरिया, आई हे दुलारे दुलार मा तो तू एकदम खुआरी होइ गई। हाँ तो कान खोल के सुन लिया, बर्तन माज ले हैं, खाना पीना बनाए ले हैं, तोरे भरोसा हम नाए हैं। तोरे नैहरे मा ई बाटे कि 12 बजे सोई के उठा तो चला 1 बजे नहा के मेकअप करा, ओकरे बाद चला 3 बजे खाना बनावा, 3 बजे खावे ने हमरे सब नाए है, जानियो कि नाए? हम बर्तन कुर्तन माजी, खाना पीना बनाए ले हैं, तोहरे भरोसा नाए हैं। और धाने का खेत बनावा, और बेरन उखारी दे हैं। और जेका जेका तोहार मन कहे, काहे से तू बड़ी करतबी यहाँ, बड़ी मारी चला हलबल चलबल यहाँ ना, जेका जेका मन कहे, जैसे जे तोहार सखी सहेली रुपये वाला लिया, ले जा धान के रोपाई करा। तू धान के रोपाई करे बा, खाना पीना नाई बनावे के बा, बाहरे काम करा तू, हम घर के काम कर दिए भाई। देख ले हम तोहार केतना तू कलाकारी यहाँ। अब बहिनी दिया खाती है, ऐसा ही थी, ये धान के रोपाई चली बा, तो सबके ये भदरान बा एकदम धान के रोपाई। आ का करी बहिनी, हमहू कलिए सगर दिन बियरन उखाड़े हैं ना, बियरन उखाड़ के बटोरी ले हैं। आ का करी बहिनी, खेतवा बन के तैयार बा। आ लेकिन देखत यह है ना कई, अरे, एतना इमार करतबी है नी बहिनी, देखत यह काली 9 बजे का वल्ली अबहीं तक कहीं घर, किचन में पहुँचबे नाहीं कि बर्तन माजे के बा, खाना बनावे के बा, आ धान के रोपाई देखत यह है, सबके एकदम भदरानी बा। आ देखिन सुनिन हमहू कलिए बियरन जराई उखाड़े गए ना। आ लेकिन देखत यह बहिनी, हे उठिन, कपारे पे दिन आए तो उठिन, नहाइन, छाटिन, झारिन, बानिन, टिक्का मटक्का टीकिन, आ खटच्चा बैठी है देखत यह बहिनी। अरे तो एनके सहूर बहिनी, हमसे जिन केहू पूछा, जिन पूछा बहिनी, एनके सहूर देखत देखत तो हमारे एकदम जीव पाका होइ गवा बाटे। आ केतना हम तुमका समझाए डारेन, आ समझावत समझावत हम एकदम थक गयन। लेकिन तू सुधरे वाली मनई ना यहाँ, तू वही घर का मनई हुआ, जैने घर का मनई हुआ, जैसे तोहरे घर का यहाँ, तोहरी माई वैसे यहाँ, बहिन वैसे बा, वैसे फुफुआर बा, वैसे ननियार बा, वैसे मौसियान बा, तू वैसे रहबू गदइयो, वैसे रहबू। देख ले हम तोहार हम कलाकारी तू कैसे है यू। वही का निहाद बा, बतिया बा करतूत नाई ना, बात बा लंबी चौड़ी, लेकिन करतूत नाई ना तोहरे। यही घर में नीक नीक बना बना सब मिलके बनाए रही है नीक नीक, आ यही घर में गुलेच देबू, आ गुलेच के ऐसे परी रहबू, परी रहबू। अरे हे सासू अम्मा, एतना हमका गरहना ना सुनावा, जानिउ कि नाय? हम किसाने का बिटिया होई, किसाने का बिटिया होई। हम धान तोहर रोपाई गई के देखाई दिए बा, तोहरे खेती का कार हम पूरा संभारी लिए बाई। हाँ, तो संभारी लेबू तो जातू ना संभारा, खेतवा तो बना बजरा उखाड़ा बा, जातू ना रोपैया करा। अब का तो के जाई नहीं रहा, यू रोपैया के ना बड़ी मरदई बा, एक दिन में जाई के रोपाई के आवा तो के यहाँ घर में सरा बैठ के। अब बहिनी काव कही, घर के काम बुत्ता होइन जात बाटे, लेकिन एनकै सहूर जवन बाई बहिनी, आरी बगल के मनई ऐसे देखि देखि एनका जानी जात है कि कई कौने काट के है नहीं है। हाँ तो बहिनी दीदी काव करबै करी, हमारा सुनत सुनत आरी बगल हमारा जीव पाका होइ जात बा। केहू बैठे त कहे, "हे तोहारी पतोहिया हे, ऐसा करती बा, गलती नाई बा, बड़ी बड़ी घमंडी बा, बड़ा घमंड करत है, है से मुँह चिदुअरे रहत है।" आ का करी बहिनी, जब ओकर मुँह चिदुरा रहत है, हमहिन का करी बहिनी, ज्यादा कुछ ना कहब अब, नहीं तो। ऐ का करी बहिनी दीदी, एनके घर के मनई सब भाई करे वाले हैं। अनिहरे से उठी जात है बहिनी दीदी, हमारा दतिन नहीं परी बैठे, हम अनिहरे के उठी नहीं पाई थी, सोई जाई थी। अब बहिनी का करबै करी, हम हुआँ परदेस में रहे ना, कमाए गई रहे ना, तो हुआँ ड्यूटी करत रहे ना, नौकरी करत रहे ना, ऐ कमाती रहे ना, एकदम अपने मन का लम्मा का दलम्मा खाती रहे ना। हे देखत या, कितना तो बड़ी हमारे जीभी भई बा, खाता खाता बहिनी का कोई हमारे पाँच हाथ का जीभी भई गई बात है। ए जाई बहिनी, आरी बगल वाला, ये जाई धना करो पैया, का आई नहीं तो अब की बूढ़ाई है तो पता ना और काव काव कहे लागे हैं, नहीं तो हियाँ शादी काव कैले है ना, अपने झुके आफत कइले हैं। हाँ बहिनी, खाना बनावे, बर्तन माजे, खाना सबका लइ जाए, लइ जाए दिए। हाँ बहिनी, एतने कबाय बहिनी, बूढ़ा हमार का नहीं गुस्साइ जात ही, लेकिन समझावत ही, हमरे बुद्धि में बैठत नाय बहिनी, हम का करबै करी, हमरे एकदम अकिलिया में घुसबै नाय करत। या चंपा दीदी, चंपा दीदी। का बा हो देवरानी, का बा? अरे दीदी, चलती हो हमरे खेतवा बना बाटे, हमार धनवा क रोपइया कराइ लेती दीदी। कालिहे से हमारी अम्मा बेरनिया रही उखाड़ के सब रखे हैं एकदम। हाँ, का कह दिया देवरानी? अरे दीदी, हम ये कहत हई कि बुढ़ऊ हमार खेतवा बने के तैयार करे हैं, और बूढ़ा हमार कलिहे बेरनिया उखाड़ के धरे हैं। आ चला दीदी, हमरे धनवा क रोपइया कराइ लिया। हमहू तोहरे में चलब, रोपाई कराइ लिया बा दीदी, ई बात ही नाई ना। ठीक है, और केहू का बलाए हो कि हमहिन अकेले हैं? नाही दीदी, काहे का दुइये जनी चला जाए? आ चल थई लड़का को बलाइ लिया भाई, हमनहू के हम बैठवाइ लिया, तोहरे के हम बैठवाइ लिया, हमरे के हम बैठवाए रहबो दोनों जनी, हमहू तोहरे सबके रोपाई कराइ लिया, जल्दी होइ जाए। हाँ, चला तीने जनी बैठाइ लिया जाए। हाँ, जुड़े जा रहा ये बा, कौन टेंशन बा? हाँ, नहीं तो कहाँ जाए, क्या का हिया रहे। ऐसे तू है बहिनी भदराना बा धाने का बैठाई, सब अपने न मजूझ आए, तो के का मिलाए। अरे हे ललका बहिनी, ललका कहाँ गई बहिनी? आ चलती हो हमार धनवा बैठवाइ लिए तू, ए चंपा दीदी चलती हैं, तू चलती हो बैठवाइ लिए तू। अरे बहिनी, हमहू तोहरे मा धनवा रोपाई कराइ लिए, अभी बात ही ना है ना, वैसे ना कहती हैं कि फ्री में चला हमार धनवा रोपाई कराए। का दीदी, हम कभी नहीं आया धान रोपाई कराई का? हाँ, हाँ, ललका बहिनी, चला हमरे मा धान रोपाई कराया, हमहू तोहरे मा धान के रोपाई कराइ लिए, ई बात ना है ना। चला तीनों जनी मिलके बैठावा जाए तो जल्दी जल्दी बैठे, अकेले अकेले बैठाए तो वहीं बहुत देर ले बैठावा करे। हाँ दीदी, उ तो है ये बा, मिली जुली के काम करे तो जानी ना परत। अब ये खाए ऐसे तो हमरे सब हरदम बैठाई थी, वन के बैठाई दिए, वन के बैठवाई लिए, वन के बैठवाई लिए। तब के कई मनई बटोरी के बस एक जने के बैठावा थी ना, एकदम तंचे भरे में बैठी जात है, जानी ना परत, थकौ ना लागत, नीकौ लागत बैठा उठा। हाँ, हिली मिली के रहाई का चाही, सब अच्छा लागत है। हाँ, तो चला ललका बहिनी, और चंपा दीदी चलती हैं, और चला धनवा का बोझा बान्हा बाटे, चला लइ लइ चला जाए फिनी। अरे तहे का बा बहिनी, बादर वादर बहुत बढ़िया घेरे बा, बहुत बढ़िया ठंडा मौसम बा। और लागत बा कि भगवान अब टुपुर टुपुर बुंदिया के लगा लगाई गई हैं। आ देखियो दीदी, आज ऐसे ना दीदी ना लीन की बढ़िया बादर भवा बा, चढ़ा बा बादर। आ ऐसा ना हुए बे टुपुर टुपुर बुंदिया। आ देखत यह दीदी फुराई फुरकाई बुंदिया आई लाग। अब बुंदिया आई लाग दीदी, ऐसा ना हुए कस के बरसे लाग छक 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 पनिया। अरे हमारी माई रे माई, जैसे ना हमरे सब धान के रोपाई करे नहीं करे ना, तैसे ना भगवान देखा था बरसाई का बुंदिया का लगा लगाई दीहिन। रिमा झिमा, रिमा झिमा बरसी रहा पनिया, चला सखी करई धान के रोपनिया ना। रिमा झिमा, रिमा झिमा बरसी रहा पनिया, चला सखी करई धान के रोपनिया ना। रिमा झिमा, रिमा झिमा बरसी रहा पनिया, चला सखी करई धान के रोपनिया ना। अरे बहिनी, पानी त यही तरह का बाड़ी है, छका छका छक छक बरसत बा। अब काहे बहिनी, बहुत धीमे जाती है तोहरे सब जनी, जरइया लइ ले। आई सखी का बताई हो, दिया रखे मनई है, लेकिन सब कमा करे नाहीं निकरा जात भाई। अब देखत या हमार बूढ़ा है, हमार बूढ़ा है, हमारे नंदी है, हमारे देवरानी है। तो ये तरह जने है, ये बजावे जाए तो एक पाटा में लपा से बैठाई दिया जाए। लेकिन वही कनी हाँ दिव्या नंदी जवन है, सब स्कूल जात ही नहीं, बूढ़ा जवन है नहीं, वही कहीं ना खाना पीना बनाओ, माँजब धोब, बियरन उखाड़ दे हैं, कहीं नहीं तू जा बैठा। का करी सखी, वही के मारे अपना मजे मजे लइके जात है ना बलाई के। हाँ, तो कुछ आज बैठाओ, कुछ बिहान बैठाओ, कुछ दुइ चार दिन के बाद बैठाओ। बूढ़ा खाना बनाई बनाई दिया, भाई करिए आराम से जाए जाए, हमरो जमीन बैठावा करब सबका लइके बलाई के। हाँ, नहीं तो का करी बहिनी। हाँ, भैया मानी। हाँ, दीदी लोग किंची बगल हो जा तू, हाँ का जाए दिए तू, बहुत देरी होती बा, जाई हम हाली हाली धान बैठाई। दिया खाता है हो, देखा मेहररुआ कैसे बेरनिया लइके दौड़ी है एतना तेज मा। आ याना क्या तीन जनी के दिया खाता है, कब से आवती हैं, बियरन लइके धरी ना छुआवती हैं, देखत यहाँ का जनी जैसे चिउटी बेरावत चलती हैं। आ एक मेहरारू हवा देखत हा, कहूँ देखात नहीं रही, आई के हे देखा, इनके सबके बगल पहुँची दौरी दौरी बियरन लइके। अहे दीदी, कंची बगल हुआ तू, हमें जाए दिए तू, हमका देरी हुआ दिया, जल्दी जल्दी जाई बैठाई हम झटपट, है नहीं तो तोहरे सब का जनी कौन मेर चलत या, जैसे जानी परत बा कि खाइन का नहीं पउती। आ तू के आया ही एतरा मार दमारी लगाए यहाँ? आ बहिनी, केउ खदियरे वदियरे बा तुहूँ का? आ काहे का एतरा तेज दौरी यहाँ, देखियो हमरे ऊपर ना चढ़ी जायो। आई नाही दीदी, का करे तोहरे ऊपरा चढ़ी जाब? अरे हमरे भगवान दुइ ठो आँखी देहे हैं, दुइ ठो हाथ देहे हैं, दुइ ठो गोड़ देहे हैं, त दीदी तोहरे ऊपरा का करे चढ़ी जाब है? आ किंची ओत्ते होइ जा दीदी, हम चली जाई हाली हाली, हमका बहुत देर होत गया। अरे देवरनिया एतना जोर लगाए के दौरी रहे, हम कही कवना आफती फाटी परी बा, त का करे एतना जोर से दौरी रहे बेरनिया लइके? अरे त जानी दीदी, अरे मोटकउ हइनी भाई, नंदी ब्याह वनके सासु हइनी, वनके दौरानी हइनी, अउ वही सबके साथे हइनी। आ जानी दीदी, हम अलग होइ गए हैं, वही के मारा दमारी लगाए हैं। केतना जल्दी जाई खेते पहुँच जाई, जराई लइके केतना जल्दी झटपट बैठाई लिए छुट्टी पाई। हाँ, नहीं तो। आई हटी जाती दीदी, नहीं तो एक झपटा लागे गिरी परा मुँह बनाती खा जाए दिए तू हमका। रहिया छोड़ते देखत यहाँ वहीं की मोटर गाड़ी आवत बा। अबे बत्ते कहीं जाती रही कहूँ मोटर टकरा जाए, गिरी हाथ ही गोड़ा हमार टूट जाए। हाँ, नहीं तो तू दीदी यही रही, हमका जनी का खड़ी है उ। आय, आय बहिनी, आ लगे है ना बहिनी, आ जाई हाली हाली बैठाई, झटपट भागी आई बैठाई के। आ मोटका हमें लागत बा इनका दोपहर होइ जाई खेतवा में पहुँचत ही, कब बैठाई है, 15 जने जात है न बैठाई। हवे देखा बहिनी, हम अकेले जाती है ना, भाई देखा मोटका से जल्दी झटपट बैठाई के लौटी आई थी। हाँ, नहीं तो अलगे होइ गए, देखत यहाँ हम एकदम फिरिंगी खान नाची थी। आ देखियो बहिनी, आ एक मेहरारू हे, तीन जनी हुए, हमारे इनका देखत देखत जीव अकताई गवा। आ चला के तो देखे में चलती नहीं है, लेकिन ये वहीं से घुसकती ना है, का जनी कवना चाली चलती है। आ देखियो बहिनी, आ एक मेहरारू आई एकदम पातरी पातरी रही छुअट के, अब बजवा ले कहत है ना राम दे बहिनी, एकदम दमारी लगाए इनके सबका बगलियात, और जाए के भर्रा से हो पहुँची, और बैठावे लागी हुए। आ इनके सब कह दिया खा बहिनी, अरे तो वही का निहा दिया। जवन एक ठी मसाला कहा थी, "हे बहिनी, काहे का कल्ले कल्ले जातिया?" कहे नी, "हम अक्कई में है ना।" आ कहे नी, "बहिनी, काहे हाली हाली जातिया?" आ कहे नी, "हम अलगे है ना, वही से हाली हाली जाती हैं, झटपट जाई अपन काम कई लिया दौरी दौरी।" तो वही निहा दी इनके सब कह बहिनी दीदी, देखती है इनके सब कह चाली चलन। अहिया दीदी धना करो भैया करत हियो, अका ठहर कजरी वजरी गौती उताबाओ। हाँ, ऐसे सुन सान ना नीक लागत। अरे त ललकी गाओ बहिनी गाओ, हम पुरवाई लेबै गाओ। आई दीदी, हमें वैसे ना आवत जात है, अब एक कड़ी कढ़ाई दिया बता, दूसरी कड़ी हमें याद ही ना रहे। तू कढ़ाओ हम पुरवाऊ, हाँ, नहीं तो। झूला पर कदम किया डारी, झूले जनक दुलारी ना। किया ना झूलई, किया ना झूलई। हरे राम किया ना टिकुई कढ़ावई ना, झूला पर कदम किया डारी, झूलई जनक दुलारी ना। सीता झूलई राम झूलई। लक्ष्मण टिकुई कढ़ावे नाई, झूला पर कदम किया डारी, झूलई जनक दुलारी ना। सीता झूलई राम झूलई। हरे राम लक्ष्मण प्यार बढ़ावई, झूलई जनक दुलारी नाई। हैया मोटका बहिनी, हमरे तो थका लागी गई बहिनी। अब तो हम जाब बहिनी घरे आराम करब किंची। आ पनिया ऊपर से बरसत बाय, मारी छक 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 बरसत बाय, पानी बहिनी भीजी गए। अरे बहिनी, हमरे बहुत जोरा ठंडी लागे लागी बहिनी, अब हम घर का भागी जाबे, अब हमरे रहाई सी नाई ना। मारे ठंडी के, मारे ठंडी के देखत या बहिनी, हमरे साटी लिया तबा, सरदी पकड़ लिया तबा। आई दीदी, भीगी त हम हो गया। अब बहिनी, आ दीदी, हमरो ठंडा लागत बा। आ वैसे उछिन्नी घाला ई दवा एक लागे, वैसे बरसा करत बा, छक छक हटी। आ निमसत ही ना, नहीं से किंचा वैसे एक धार बरसत बाटे बहिनी। आ जैसे बहुत जगह बदरा फाटी गवा बा, वैसे गमा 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 गिरत बा। आ वैसे देखत या आज हमरे यहाँ धान के रोपाई करे, मारी एक लागन छक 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 बरसत बा, देखतिया मारी पानी पानी होइ गवा खेतवा में। आई चला दीदी, आ चल ललकी भागी चला जाए हैं। आई यही पानी में भीजत भीजत त हमहू परेशान होइ गएन, देखत ही है। एकदम हमरे वैसे हरजरी पकड़ी लियत बा, हरजरी पकड़ी लियत बा। चला भागी चला जाए हैं, नाहीं तो अब बैठबै करे हैं, आज बैठे बिहान बैठे परन को बैठे, कहिए तो बैठी हुए। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, जे हमार वीडियो देखत हुआ, वीडियो का हमरे फटाफट लाइक करा, और चैनल का हमरे फटाफट सब्सक्राइब कर लिया जा भैया, बहिनी और दीदी। अब हाँ, वही लाल लाल घंटी जौन बा ओका भाई टन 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 दबाई के ओकरे बाद दाबी दाबी करिया कइ दिया जा।